हाँ, बोला का बा? लाइन बगिया में चला आया 12 बजे, तो टाइम ना भूल्या। ठीक बा। भैया, बगिया में चला आया 12 बजे ना, सरपंच बुलाए हैं, काम बा। ठीक बा, कदम बढ़िया। ठीक बा। ओए। का हुआ? सरपंच बुलाए हैं, 12 बजे दोपहर में मीटिंग चला आया, मीटिंग बा बगिया में। ठीक बा। तो भाई। हाँ भैया। 12 बजे मीटिंग बा, सरपंच जी बुलाए हैं, बगिया में चला आया तो। ठीक बा। ए सरपंच। हाँ। आवा हो। आवा। हाँ, सरपंच। ये बैठा है, आवा। प्रणाम सरपंच। प्रणाम। और का हाल बा? चला बैठा चुपचाप, हाल ना पूछा, हाल बहुत बेकार बा। का होई गे बा? का सरपंच, केकरो खातिर मीटिंग बैठावल गइल बा? मीटिंग ई खातिर बैठावल गइल बा, क्योंकि हम गए रहे आरी बगल जौन गाँव बा, हाँ। वो गाँव में इतनी तरक्की भय बा ना, हाँ। इतनी तरक्की ना कि सब देखते रह जात हैं। और यही आपन एक गाँव बा, वही में तरक्की ना भय बा, तोरी सोन की वजह से। तो कैसे इसको तरक्की किया जाए? 10 बजे तक नौटंकी देखबा और 4 बजे तक मोबाइल चलइबा, फिर दिन भर थर्राटा मारबा, तो कहाँ तरक्की होई? तो वही तो बता रहा हूँ, पूछ रहा हूँ, तो कैसे होगी तरक्की? कौनो उपाय हो तो बताओ, तबे तो तरक्की होई, होई। ज्यादा अंग्रेज के औलाद न बना, नहीं जौन कंटा मारा झांवर आवे लागे। सीधा बैठ। मीटिंग में आया कि ऊ करे आया? सीधा बैठ। बवासीर भइल बा। दवाइया खवा दे, बोला। दवाइया खा दिया हम, दिक्कत नहीं ले, और कौनो समाधान हो तो बताओ। उपाय तो है। कौन उपाय? बतइबा तो है तो जानब। मेरे पास तो एक दो ही उपाय है। बताओ, का सोचत है? टाइम बर्बाद ना करा सरपंच का। बतइबा उपायवा। एक उपाय है। हाँ। स्कूल बनवाई दा। हाँ, चला। और आगे? एक उपाय बाटे, हॉस्पिटल बनवाई दा। हॉस्पिटलवा के चलाए? तोरे अब्बा? ना, ना, अब्बा ना, डॉक्टर। डॉक्टर? डॉक्टरवा के लेके आए? वो सब आपन काम ना हुआ है, वो सब सरकार के काम हुआ है। ओगो मा सात को मैडम रख दा, एक को हमका रख दा। हाँ। वो लोगन पढ़ाइए, हम जाके देख। का देखबा? बच्चे को देखबा? उनके देखबा? अरे हाँ, बच्चे का पढ़ाई लिखाई समझ बा। हाँ। स्कूल खोले खातिर पैसवा के दे? पैसवा तू देबा। जैसे तू सरपंच जीते खातिर दरुइया में लगाए ना पैसवा, वैसे हम लगाए दा। तू अपने से मतलब रखा और दरुइया बना जा, वो जीते खातिर सब करत है उतना कुछ। और ते चुपचाप बैठा रहे, अब कुछ बोले ना बीच में। तब अगर ई बात ना होई तो सरपंच जी जाने रहे, अब की तू न जीतबा, तुमका एको वोट न मिले यह गांव से। सारे ओका चुन्नी ललवा के जितवा दिया अब की, अगर ऐसे करबा तो। दारू बंटवा खातिर पैसा बा, स्कूल और वो हॉस्पिटल बनावे खातिर पैसा ना है बा। चल बे, कौनो और बताओ, इस साल हमार कनवा वनवा पकाए दे एकदम। ए सरपंच, एक उपाय बा हमरे पास, बताई? बताओ। हम तो कहत रहे ना, सड़क बनवा देते कम कम लंबी चौड़ी, सन्न सन्न आई जाई, बस। जौन दो तीन लौंडवे बचा है, धीमे चला के, उन्हों तो हाईवे बन गई है एकदम। राइडर, बेचारे जौन छोट छोट लड़के खेलत ही, नोक कर दी है, अस्पताल में ले जाए पड़े, ओके भरपाई के करे? तू करबा। हम कहाँ से करब? सरपंच तू है। सरपंच हम होई, लेकिन वो काम हमार ना हुआ है, सरकार के काम हुआ, सरकार के। अब तू चुपचाप बैठा रह, बीच में बोले ना। ठीक है। एकदम शांत। यही मारा कहा था ना, हॉस्पिटल में बनवाए था। का करे? हमार काम ना हुआ, एक के काम हुआ वो बनवाए, हमार काम हुआ गांव के पिटेंट करना है एकदम। तो कैसे पिटेंट होई जब ना बनूबा? अरे हुआ तब तोरी सोन की जाति तरक्की ना हो, जौन चीज करे चाहिए ओका ना करबा, वो सब सरकार के काम हो, सरकार करे। तो मतलब कि गांव के तरक्की कैसे है? अब तू सब शांत रहो। चल बे, कौनो पास और कौनो दिमाग बा? हे छट्टुआ, चल खड़ा हो, कौनो उपाय हो तो बताओ ते। एक उपाय बा सरपंच जी। कौन उपाय? बताई? बताओ। ऐसे बढ़िया बाटे कि गउँवा में ठेकवे खुलवा देते। हाँ यार, तू एकदम सही बात कहे यार। तोहार बात एकदम 100% शुद्ध बात। हाँ, ठीक बात है। आवा, तू हमरे बगल बैठा यार। तोरे यस केउ ना है ना, सारे इनके सुन, सारे ना आ जाती, सिर्फ मुँह उठाई के मीटिंग बैठावे खातिर, कौनो काम करे खातिर आ बुलाई थे। एक तोरे से उनके कौनो उ ना है ना, परवाह गाँव का। देखा, ये लौंडा कितना समझदार बा। तोरे से उपाय बता दी, तोरे से दिमाग कहूँ गोबर से। सरपंच, तू ज्यादा बीच में न बोला, बहुत गलत करया। ज्यादा बोलबा, तार चड्डी फाड़ दे। कहाँ से आया बोले तो सरपंच जी का? बोले का है, कम गलत है। ए, तू ज्यादा न बोल, नहीं तोरे पे हम फाड़ पापा, हम फाड़े जानी था। उठे। ए, ए, सारे तोरे सोन का देख ले। सारे देख लिया। देख लिया। सारे नहीं के दारू ठेका बता दिया, मैं कूद के चला गई, लेकिन ये बात जो तू कहे है, दारू ठोका हम जरूर खोलब। है, 2.5 किलोमीटर दूर जाए पड़त पिए खातिर। कहाँ मिले दारू ठेका, कहाँ न मिले। सबने गाँव रहे, आराम से जा, पैसा जा, चुप्पे पी के निकल आवा। पैसवे पड़ी भाई, इन्हें इतना बढ़िया रोड चौड़ा करा था, हम भुगटिया लेते हैं, हम चलाई। हाँ। इतना चौड़ा करवा, हम चला करवा, हम अपन रोड चल ले, आज वाले चला। अच्छा, पैसे तो ये बताइए। अरे पैसा आई ना प्रधानमंत्री। प्रधानमंत्री बुला लेके आओ सारे, ज्यादा बोला थे। गार्ड के नाम है, गार्ड के नाम है। गार्ड के नाम ना है, बस, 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 बस। चला हो उठा, चले ठेको प्रोग्राम थोड़ी देखी। ठेको करबे करबा, और कोनो काम भैया ना ना। फिर से बोल, फिर। मारे ना, रोए ना पड़ा अब। ठीक है? चल चुपचाप।